कृष्णा, राधे राधे, हर हर महादेव। और जब तक ना जेकर सुनत रहा ना, बहुत सुनावत है। तही बिना ना केहू के ना सुने चाहे, अपने दिल के सुने चाहे। आपन जौन दिल कहे, आपन जौन मन कहे ना, उहइ सबसे अच्छी बात हो। और अपने मन के सुने रहे तो कम से कम पछतावो कम होत है। और दूसरे के ना जितना ही सुना, उ उतना ही सुनावत है। सोचा कि केहू के खुश करी ना, तो केहू कभऊ खुश नाई होत है। सब ई सोचत है इनकर कौनो स्वार्थ बा, तब इतना हमरे पीछे पड़ी हैं। तो ये बदे केहू के खुश करे के चक्कर छोड़ा, अपने मन के सुना, अपने मन वाली करा। अगर केहू के खुश करे चाहत, जैसे मन चाहत है ना, तो अपने आदमी के बस खुश करे के चक्कर में रहे। दूसरे के सास ससुर, देवरान जेठान, नैहरे में जे भी बा, केहू के चक्कर में ना ज़्यादा ना पड़े चाहे। और केहू के चक्कर में पड़े पे बस बुराई होत है, कोनो तारीफ नाई होत है कतौ से। चारों ओरी सभी सोचत है ना कि कुछ इनके लालच बा, कुछ इन्हें जरूरत बा, तबे हमरे पीछे पड़ी हैं। त ऐसे खाली अपने चक्कर में अपने विषय में सोचे चाहे। अपने विषय में ना सोचा तो दूसरे विषय में सोचे ना, तो अपनो समय बर्बाद होत है और वो मनई के दिमाग में नेगेटिव आवत है। ऐसे अच्छा अपने चक्कर में ज़्यादा रहे चाहे, प्रभु के ध्यान में रहा, प्रभु के ऊपर भरोसा कर। आपन जौन काम होए ना, बस प्रभु करी, इंसान कुछ नाई करते। इंसान का लालच कभो ना रखे चाहे। जय श्री कृष्णा, राधे राधे।